अब सीधी उंगली से घिउ न निकरे। हाँ, सही कहता सरपंच। तब कैसे निकरे? सीधी उंगली, अब उंगली टेढ़ करे के परे। अरे का उंगली टेढ़ करबा? आगी धर दे, गरम होइ जाए, पिघल जाए, उसे निकल जाए। अच्छा। हाँ। बड़ा जानकार है तू। और का? हम जानकारी तो बताइ देत हई। मतलब तू सरपंच के चूतिया बनउबे? कौन चूतिया बनावत ही है? हेलो, का हो, का हाल चाल बा? हाँ, हाल चाल ठीक है, आपन बतावा। हाल चाल तो ठीक बाटे, हमार याद ना आवत? अरे रानी, काउ बताई, तहार बहुत याद आवत है ने, हम दिन रात सोई नाहीं पावत ही। तू एक काम करा, आज तू चला आवा हमरे घरे, मिले के बड़ा मन करता। अरे तोहरे घरे वाले केहू देखी त बवाल त ना होए? तू ओकर टेंशन जिन ला, हम बाटी, तू चला आवा बस। ठीक बाटे, तू सम्हारू, हम आवत यहाँ। हाँ। बाबू हो। का है? हमरे बुआ के लड़िका आज आवत हैं। कैसे हो हियाँ आवत हैं? अरे आवत हैं, जब से बियाह शादी भा बाटे तब से आए ना हैं। हाँ। आवत हैं हमार घर दुआर देखे। अरे तो अन्ना से ही आवत हैं। हाँ, वैसे बचपन से जानत है, अब फुआ किहाँ जात आवत रहे है के कहेन तोहरे घरे आइब हम। हाँ, अक्सर केहू जात आवत रहत ना, तो भाई चीन्ह पहचान रहत, अउबे करत हन। हाँ। लेकिन अगर तोहरे घरे से केहू आवत होत नैहरे, तब तो ठीक रहा। अब नात बात कुछ भुला गया, उनका सब नात बात वाला खतम करा सिस्टम। अब फोन कइके उनका बलाइ लिहे है, आवत हन त आवइ द्या। चला ठीक बा, आवत हन त आवइ देते, का कुछ कहत ही। जा फिर उनकर व्यवस्था करा, खाना पीना बनवा, आवत हन तब। चला ठीक बाटे। हाँ, जा। हे दीदी। का हुआ है? अरे, हमरा बुआ के लड़के आवत हैं, चल तू खाना बनाई लेत। आवत हैं तोहरे बुआ के लड़के, त हम का करी? जा तू कहन बनाओ, तू काहे ना? अरे दीदी, हम अकेले खाना ना बनाई पाई। भैंसे हन का, जवन हेतना बनाबू त ना खाई, अघाई पाई। एक थरिये खाऊ का जेथे, एक पसेरी बनाओ, एक परे खाई ही। अबे अगर खाना बनवे लागब ना, तो ही में से तोहर लड़के ना निकाल निकाल लेके भागी ही। हम बनाउब ना, बताए देत ही। हमार नात बात आवत हैं त बिली में घुसुर जात, मोबाइल लेके पसर जाबू, काबू हमार मूड़ पिरात, गोड़ पिरात, हम ना बनाउब खाना। चमार के चला खाना बनवाए ले जानू। हम ना बनाउब, बताए देत ही। आइहन जबरदस्ती करई हो, हाँ? बतावे इनके नात बात आवत हैं, हम एक थरिया ठुसवाई थे के, और ये हमरे दाय काना से झगड़ा करे लागत ही। करे तय कहिए हमरे नात बात के बने खियाए, बताओ तय। अच्छा, ई बता, कहिया तू गाऊ है चूल्हे के लगे? का करई हम बने खियाए? बतावे, इनके नात बात आई है, हमका हिरका दिए चूल्हे के लगे, अपने दूरे दूरे भाग रही हैं। तो जा तो कौन बने खियावा चपवावा, तो नात बात आवत है, तोहका देही, हमका देही। चला ठीक बा, जब यही बात बा ना, अब अकेले बने के अपन ठुसवाओ, हम ना खियाई, हम जाते बना ले अपने नाते बात जा, जा। हाँ। ई रोज बिगड़ई रहा, जोताई के मौसम बा। अब मिस्त्री उस्त्री बोलाई तब एका बनवाई रच के। पता ना एकरे का होइयत रही रे। चाचा पालागी। खुश रहा। के अहा, तुम चिन्हत ना यही? अरे चाचा, तोहरे पतोहिए के ना, हमरे बुआ के लड़किया ही हम। अच्छा हाँ, तब वहीं आए कहत रही, हम फोन के बोलवाए यही। हाँ, फोन करे रहे ना, मतलब हमका चला आवत है बहन। अच्छा, आई है, चला फिर बैठा, पानी नहीं पियब तो आइन गया है। हाँ, ठीक है, तबीयत पानी तहार ठीक बा? एकदम बढ़िया बा, बस ट्रैक्टरवा बिगड़ा रहा, मिस्त्री बोलवावत है, बनवावे, जोताई करे, जानता धान लगावे के मौसम बहुत फिट बा। हाँ, सीजन ही हुए चल, धान उस बहुत लागत है सम्मत। आवा चला, ओसरवा में बैठे, पानी मंगावत है, पी लावा। हाँ, चला। आवा। आवा बैठे। देखा, मौसम बहुत खराब चलत बा, मंगाई दे पानी पी ले और घरे निकल अपने। अरे चाचा, ऐसे काहे बोलत है? और का, जानता है, अब रात होइ जात, जात, जात अब है। अब आ ही जानता, उनका बोलाए त हम देख ताक ले और मिल उल ले। हाँ। हाँ, और का? हाँ, लेकिन अगर ना मिलबा त कहीं आए रहन, उस लौट गए, हमसे मिलबो ना आए के हैं। सही है। रुका, बोलावत है, ए पतोहिया, पतोहिया रे। हाँ बाबू। हे जा, हाँ, देख के आई हन। हाँ, आत गए। यही है? चिन्हत हऊ ने? हाँ, अब चिन्हब ना। और का हाल बा? ठीक बाटे। कैसन करा ना? हाँ। इनका लावा पानी उनी पियाई दे। हाँ। अब पानी पी के जाए घरे। अरे बाबू, इतने दिन के बाद आया हन, पहिले पहिले आया हन हमार घर दुआर देखे। का करे घरे जाई? अब एक आध महीना रह लें घरे, घूम टहल लें तब जइहें। अरे तो का महीने इकट्ठे रही ही? और को चाचा, हम इतना दूर से आए हैं, अभी जानता पहली बार आऊ वही हो। अइहो जान ले, एक महीने रहबा तो खूब धान लगवाऊ, खूब धान लगवाऊ, अपने ही भाग जाबा। अरे चाचा, तू चाहो जौन हमसे कराओ, हम कुल करबाई। नाही, एक दो दिन रहे कोई रहा, एक महीने हम न रोक पाऊ। जा बाबू बजारे, पनीर लेहे आवा, साग सब्जी लेहे आवा, बनाए दे संझा के, अपन खाए पी लेहे, तब जइहें एक आध महीना में घूम टहर के। ठीक बा, लई आए देब, लेकिन का खियाए के ना, यही ओसारा में लाके सोवाए देहु चप मार के। अरे बाबू, बचपने से बहरे वो सोवा ना है, उन घरे में सोवा है। हाँ। हाँ, वो घरे में रहिहें। डरपोकना हन का ते? हाँ चाचा, बहुत डराए तो रही थी। जानत है बाबू, अब बहरे सोवाए दे, रात बिरात कुछ उनके होए जाए या बिच्छी चौक दे या कीड़ा काट ले, तब का होए? हाँ, सही कहा, तो बड़ी दिक्कत होई है। तोरे ये बिछियो खूब बाटिन। बिछी तस बाटिन कि खटिया पर रहत तो मार देती। हाँ, तो वही चाहत हम खटिया में ना ओलर पाई तब। हाँ। नाई भैया, तू घरन सोया। हाँ। ठीक, हम जाते ले आउब, साग सब्जी लाउब, बने कर खियाए, ठीक बा? ठीक बा बाबू। जा, लिया जा तब पानी पियावा। ठीक बा, चला हो। चला। हाँ, चला। देखे? हाँ। कैसे हम दिमाग लगाए? हाँ रानी, तू बहुत बढ़िया दिमाग लगाऊ है। तू रुकी हुआ या केहू शंकौ नाई भा। हाँ, जानत ही, बहुत बढ़िया दिमाग लगाए हो। और जाने तोहका देखे के बाद ना हमारा जियरा ना ऊपर नीचे होए लाग रहा है। अच्छा, चला पानी उनी पी ले और अंगना में खाना पीना खाए सो जाया। अरे, हमरे पियास ना लगता हो देखे के बाद। अच्छा, चला। हाँ, चला। इतने के रोज पानी दे, रोज पानी दे, झुरात रहत, पता न कितना पानी सोखत है ना। ए बाबू। का है? जवन आई हन, उनका नात बात दुई दिने होई के बाटे, जात ना आई हन घरे, यहीं बैठे बाटेन, घरे में घुसुरे हैं, निकरते ना एक दाईं। अरे, वो कहाँ, हमरे बहुत डर लागत, हम बहरे रहबे नहीं करीत। गौने के दुलहिन बनाए हन का? पता ना है, हमहू कुछ शंका होत, घर में का करा दिन भर, वही खाए के वही सोबे करत हो। तू खेद नहीं पावत है, हाँ? अरे, तो उनका नात बात हम कैसे खेद देई? अरे, तो हमार नात बात हम तुरंते खेद देत हा, कहा तो हमार राशन चुक जाए, चला जाए अपने घर दुआरे, उनका ना कह पावत है, हाँ? रहिया, अबे बोलाई कहत ही। हाँ, कहा जल्दी से। ला, तू जाई। पानी दे पेड़े, हम तो कह के आवत ही। हाँ, जा कह के आवा। ए छोटकी, छोटकी रे। का है बाबू? अरे, वो आई हैं, 2 दिन से ही परा हैं भीतर, बहरे ना निकरत हैं। का करत हैं घर में? अरे बाबू, उन बड़ा लजात हन करी। एस लजहर मनई हम ना देखे, नात बात के दिन लजाए, कोई घरे में घुसा रहे, कोनो बहरो नहीं आवे। अरे, 2 दिन होई के बाटे, जाबे करिहैं। जाबे के नहीं, बोलावा उनका, जाइहीं कि ना जाइहीं? का चाचा? ठीक बा, केस घरे में घुस रहा 2 दिन से आई है तो। अरे, तो हम आवत आवत थक गए रहे ना, काउ करी, आराम करत रहे। इतना तो ना थक गए रहा, आराम करत रहा। नात बात आवत एक दिन रहत हन, खाना पीना खान, बहरे उठत बैठत, तो एकदम गौने दुलहिन भा घर में घुसा है। अच्छा, तहार दिल कहत बा हम चला जाई इसका? हाँ, चला जा। हाँ, ठीक है, हम आज हम चला जाबे। हाँ, चला जा, लेकिन इस घरे में घुस के ना रहा करा। अरे, हमरा लाज लागत बाहर, और वो जानता कि नहीं आई? तो कैसे आया घर से अपने? मनई ना देखा रहा डगरिये में? ना, मनई ना दिखा रहे, हम भोरहरिये में निकलित रहे। हाँ, अखिए मुन के चला ही होबा। हाँ। ठीक बा, चला जा तब। कहो जा रही तब हम, हाँ? चला ठीक बा, तू जा। हाँ, चला ठीक है, जाता ही। हाँ, जा। एक जने के बुलाए रहे, उनसे मिल लेहे, वो चला गए। अब दूसर के आशिक लगे फोन लगाई। हेलो। हेलो। हाँ रानी। हाँ करेजा। का हाल बा? ठीक बाटे। और ठीक है या? हम तो ठीक है रानी, तू बताओ कैसे हो? अपनो हाल चाल कुल बढ़िया बाटे। चला बढ़िया चाही, कैसे याद किहो? अरे हम कहे का ना, बहुत दिन होइगे मुलाकात भय, चला आवा हमरे घरे। अरे जब से बियाह भा रानी तू भुलाई गयो हम्मे। अरे भुलान ना है, भुलान होए तो अब तोहका फोन लगाइत। घरा आ जावे तोहरे बवाल ना होए। अरे ओकर तू बिल्कुल टेंशन जिन ला। सही में? हाँ, निफिकिर रहा। ठीक बा, तू फोन रखा, हम तैयार होके अब्बे आवत ही अच्छे से। चला ठीक बाटे, आया जल्दी आया। अरे बिल्कुल हम पहुँचे रानी, तू बोला हम ना आई। ठीक। दुइ ठे पतोह इनका कहे ना, एकरा फैलाद हवा लगी आए। धरे रही छाहे, देखा त भुकड़ियाए शुरू होत बा। खूब खाए ही अचार चटनी जब सरियाए तब। वहीं घरे में घुसी रहत जाए। पता न का लड़ी ढकेलते हैं घर में। चाचा पालागी। के हा? चिन्हत नाहीं अम्माई? हम ना चिन्हते, कहूँ देखे नहीं के हा। जवन तहार पतोहिया ही छोटको जनी ने। हाँ, हाँ। उनके मामा के लड़किया ही हम। लेकिन हम बरतियो में तोहे ना देखे ही। बरतियो हम रहबे नाहीं के है ना। कहाँ रहा? हम शहर रहे हैं। अच्छा, परदेस रहत रहा। छुट्टी मिला नाहीं तबे आई नाहीं पाए है। हम कहे चली घर उधर देख ले। अच्छा बे, उनके फुआ के लड़किया बे आए रहन ही, 2-3 दिन रहन गएन ही। हाँ, आए रहा वही है। तब के हा तू? हम मामा के लड़किया ही। अच्छा, उनके मामा के लड़किया है? हाँ। चला, ए बाबू, ठीक। का? ई के है? अरे, छोटकी के मामा के बेटवा है। कतौ मामा के लड़के, कतौ बुआ के लड़के, कतौ चाचा के लड़के, रोज न रोज केहू न केहू पहुँचा रहत है। आ, जेकरे नात बात है, नहीं तो है ये। इनकरे का ढेर के नात बात है ना? आई हन तब चलें, बैठे पानी पियो, घाम हियाँ लगत, चला आवा हो। हाँ, बोलाइन फोन कइके, वैसे ना आई ही। हमें तो नहीं लागत है उनकर मामा के लड़के है तू। तब केकरे मामा के लड़के है, कैसे बतियात हइन देखत हा, है? हम कहते चीन्ह लेबू उनकर नात बात, तू चीन्ह पाऊ, देखे का सब उनकर नात बात। चला, पहले छाहे चला, घाम लागत बा। हाँ, जा, पानी वानी पियावा। हाँ, हम बोलावत है, छोटकी पियाए ना, आवा। आवा। बैठे। दुल्हनिया, ए छोटकी। हाँ बाबूजी। हेया देख, के आई हैं। अरे, ई तो हमरे मामा के लड़के हैं। अच्छा, कैसे यार, हमें पता ही नहीं आए ना, आज वही में गोड़ धरे लागन, चिंता ही नहीं रहे के। अरे बाबू, हम फोन के बुलवाए है के। अच्छा, फोन के बुलाऊ है? हाँ। ठीक, इनका पानी उनी लावा, इनका पानी उनी लाई के, एकर बाद पियाई के, पहले ओकर बाद खाए पी के हमरा लगे सोइहैं। जा बाबू, जही आवत है तही के अपने लगे सोआवे लागत है। एक जने आए रहन, सोबे न केहन, जाए भीतर सोएन 2 दिन। अरे बाबू, ये ओनहुल ज्यादा डरपोकना है। ये बहुत डरपोकना है? हाँ। ये कथक डरात है? अरे, ये भूत बहुत जल्दी डरात हैं के। भूते का चुड़ैली के ज्यादा हम डराए थे। हाँ। हम अपने घरे ना बहरे कभऊ सोवन आए बाटी। हम या तो अंगना में सोई थी या तो घरे में सोई थी। मतलब इनकर जय नात बात है, कुछ डरपोकना ही है। हाँ। हम तो बहुत डराए थे भूते का, चुड़ैली के ज्यादा। तब लिया आइए इनका पानी पियावा। चला ठीक बाटे, चला। जा। का नहीं कवन नात बात है, कुछ डरपोकना ही आवत ही नहीं। आवा हो करेजा, देखा कितना बढ़िया दिमाग लगाए है के। हाँ, तू तो बहुत बढ़िया दिमाग लगाओ, इनका सकाई नहीं हुई पाए से। हाँ, अब चला खाना पीना खाई ला और घर में सोवा आराम से, केथो टेंशन लेहा जी। बिल्कुल, हम बहरे निकलबे नहीं करब। हाँ, आवा चला। चला। जानते हैं, खाना वाना खाई ले है, आराम से अब सो जाए और केथो टेंशन लेहा जी। हम कहा थे टेंशन वाली बात ना बाटे, कि अगर देख लेइहैं तो बवाल ना हो जाए। अरे कुछ न बवाल होई, चमक सो जा, टेंशन फ्री रहा। तो बहुत ज्यादा हिम्मती यहू, सही मान गए। और का? दिन दहाड़े घरे बुलाए लिहू, ओकरे बाद सब डीलो कर लिहू। और का? हे, तू यही का करता बेटा पे? का का तो कुछ ना, बतियात ही है। तो बहरे ना बतियाई सकता हा, हाँ? तो का भा? का भा? हाँ? तोरे लाज शरम बा कि नहीं, यहीं बैठ के बतियाता हुआ? अरे, हमरे मामा के लड़के हैं, केथक लाज शरम? अरे, तो लगे लगे बतियाई जात, तोरे मामा के लड़के हैं तो। तो का भा, बार बार उहे एक ही बात कहवावत रहत हो, जा तू ही चली जा। अच्छा, तबे तो निकरे नहीं दे तू बहरवा। तोहरे नात बात रहत हन के एक बेडे पे चपक के सोवत हू, बैठी रहत हू, तब ओका हम ना कहे जाए। और हमरे नात बात आत हन, तोहरे इतनी जलन पहुँच जात है। हाँ, जलन तो बटवाई की, का करबू? तो ऐसे देख के जरा हो जाए यहाँ से। रोज केहू न केहू के बोलाए रही है, एक्को दाएं बहरे ना निकरे देती, नहीं घरे में बेडे मसेरे बैठ बतियात तो जब हम चुड़ैली सब भूते से डराई, का करे बहरे निकली? अरे नदी गाड़ मार, तोहका चुड़ैलिया पकड़ी लेत बा की? हे देखा, हमरे नाते बातन के ना नदी गाड़ हदम पठवा जिन करा। समझो, तोहरे नाते बाते हम ना बोले वाली, तू के हथू बोले वाली? चला ठीक है, अब्बे जाते हैं, बाबू को बताई थी। हाँ, जा बताई दे बाबू से। हाँ, डरात ना ये हूँ ना, लाज शरम घोर के पी ले गए, हाँ। नदी गड़ गजब बैठे हुए हैं, मामा के लड़के बात होत है, बस बाबू के लाई तीर तोड़ देंगे। हम जात ही। हाँ, जा। बड़ी डाइन बा है। अरे, ई हरदम हमरे आगे पीछे 420 लाग रहत है। चला ठीक बाटे है, हमें ये डरात ही, बाबू बताए तो बवाल ना करे। नहीं बाबू, कुछ ना बोली है। ठीक बाटे। तू टेंशन जिन ले। ठीक बाटे, तब बोला। अब सोवा। हे बाबू। का भा? अरे बाबू, तोसे का बताई, गजब होइ गया। का भा, पाथर परत का? पाथर ना परत, समझ लो परई बे पाथर। का भा, बताऊबू? जवन छोटकी के नैहरवा सो कहा कि हमरे मामा के लड़के आए हैं, ओकरे मामा के लड़के ना होई। तब के है? अरे पता न के है, लगे बैठ के, बेडे बैठ के बतियात बा। बेडे बैठ के? और का? अरे इसका ये कहता हूँ। हम अपने आँखी देखे हैं। सही में देखू है? और का? रुक गया, हम बुलावत है सरपंच के। हाँ, कहत बाटे जा, चाहे जेका बोला, हम डरात ना यही। ना, हम सरपंच बुलावत है, फैसला कइ देही, रोज रोज हम नात बात बुलावत है, झूठे बहाना बना बनाई ने, इनकर कुल कला निकल गया, हम बोला के लावत है भाई। हाँ, ये घर में चपवावत है, बोलाई बोलाई, एक एक पसेरी। हाँ ललन, बतावा का हाल बा? जानत हा सरपंच? हाँ। हमार जौन छोटकी पतोहिया ना, रोज कहे कि हमरे मामा के बेटवा आई हैं, फुआ के बेटवा आई हैं, आई जाई तो वहीं घर में लेके बैठ का निका बतियात है, हम सब बहकावत लगा चूतिया बनावत का उ। ई कौन मामला बाटे? पता ना, ओका चला देखा, समझावा का बात है, हम सब समझी न पावत है। केहू न केहू रोज पहुँचे रहे, आज मामा के बेटवा आई हैं, छोटका बेटवा, बड़का बेटवा, मौसी के बेटवा, और लिया के अंदर वहीं घुसी रहे। कहत है सब डेरात हैं, बहरे ना सोते, अंदर जाके सोबू करत हैं। अच्छा चला ठीक बाटे, हम देखी ना के है, हम खुदे पता कर लेब के कहाँ से आई बाटे, का करत बाटे। हाँ, दूध को दूध, पानी को पानी हम खुदे कर देब। तुरंत आवा, बड़ी समस्या हुई है, हमें लागत कुछ में गड़बड़ बा का। चला हम देखत है ना का परेशान है। आवा सरपंच, आवा, बैठे। लल्लन। हाँ। बुलाओ जा। बुलाई? बुलाओ, फैसला करी। ये छोटकी, यहाँ रे, अपने मामा के लड़कियों के लिए आओ। बड़े शर्म के बात है, जानते आई कुल। ये आवत ही नहीं है। जी बाबूजी। जी बाबूजी, ये सरपंच है ना, कुल बात करेक अब। अब तू यार मैदान में आवा। जय राम जी की। जय राम जी की। का नौटंकी फाने है? किस नौटंकी का? हम नौटंकी कहाँ फाने? तू यहीं का करत है? अरे रिश्तेदारी, रिश्तेदारी में आई हम। कई दिन भा तोहका आए? दूसरे दिन है आज। के है? हमरे मामा के लड़के हैं प्रधान जी। तोहरे मामा के लड़किया हैं? हाँ। अच्छा, ठीक बाटे। इनके नैहर के नंबर लाग दे। रुका, हम डायल करते हैं। हेलो, का पूछे के बा? पूछा उनसे, जवन उनके बिटिया बाटे, हाँ। उनके मामा के लड़का कहाँ बा? हेलो, अरे जवन हमरे हियाँ कीन है अपन बिटिया, इनके मामा के बेटवा कहाँ बा? उनके बेटवा ही नहीं ने, उनके बेटवा ही नहीं कहत हैं। तब हो, के है ई? सरपंच जी, हमरे पापा के मामा के लड़के हैं। अच्छा, तोहरे पापा के मामा के लड़के हैं? हाँ। ए सर, पूछा, पूछा। अरे रुको, फोनवा चालू, काटे ना यही। अच्छा समधी, बतावा, तोहरे मामा के बेटवा केहू बा का घरे? परदेस हैं? अरे बड़ा, कितना बड़ा होइ गए हैं? उनके तीन चार लड़कियाँ बच्चन कहतन तो बहुत बड़ा होइ गए हैं। ये तो अभी छोट हैं। चल यहाँ। का हमें पकड़त है? आगे आओ बताई, अब सीधी उंगली से घिउ ना निकरे। हाँ, सही कहता सरपंच। तब कैसे निकरे? सीधी उंगली, अब उंगली टेढ़ करे के पड़े। अरे का उंगली टेढ़ करबा? आगी धइ दे, गरम होइ जाए, पिघल जाए, उसे निकल जाए। अच्छा। हाँ। बड़ा जानकार है तू। और का? हम जानकारी से बताइ देता हूँ। मतलब तू सरपंच के चूतिया बनउबे? कौन चूतिया बनावत ही है? बताओ पहले के है तू? बताए तब इनके मामा के लड़किया ही। सही बताइबा कि नहीं? महाराज जी, हम सही सही बतावत ही। बताओ, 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 बताओ। अरे सरपंच जी, बताए तो हमरे मामा के लड़के हैं। तू चुप रहा, तहार कुल मामला फेल बा, ठीक बा? जितना गणित लगाओ कुल कवित्र होइ गए। चाचा, हमें महाराज जी जानता है, हम ना इनका राशि कही है, बियाह से पहले हम ना इनसे हमार सेटिंग रहा। देखता बाबू, तबई कहत रहे, एक एक बोलावत हैं, करे नात बात कहाँ से केतना बढ़त है ना। हमहू सोची। तो हमरा पीछे 420 लाग रहा तू हमेशा। और का तू? का जाने केतना देख जलत रहा। ओई जनम के डाइन ही हो तू। लड़ा ना, लड़ा ना, पहले इनकर फैसला होए के हन बस। देखा ललन, एक काम करा। हाँ। मामला कुल फरिसाई बा, ठीक बा? फरिसाई गवा। ये इनका आशिक हैं। हाँ, हाँ। एक काम करा, हुए निमिक पेड़ बाटे, चलो हम इनका किलहटा फंसावा। हाँ, हाँ, हम किलहटा ना बनाब। उल्टा के चला, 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 चला। हम, मैं छोड़ इनका किलहटा बनाओ, इनका किलहटा बनाओ। पकड़ो, पकड़ो। चला, भाग बाटे, ठीक बाटे। ए, रुका, रुका। का बाबू? इनका सब समझा दी जाके बढ़िया से। चला, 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 पहले बैठा, मैं समझावत ही, चला। मैं समझाऊबा, चला। हाँ। इनका चुड़ैलिया कैसे जिन देखे, ओई जनम का डाइन ही आइन है। बोलाए, बोलाए मारत है, मार राशन चुकवात है, नात बात इनका रहन है। देखा लल्लन, हाँ। मान लो तो भाग गा। हाँ, भाग गा। ठीक बा, अबे बाटिन, एक काम करा, इनके नैहरे भेज दा। ना सरपंच जी, हम नैहरे ना जाबे, हम यहीं रहब अपने। काहे के ना जाबू? ए बेइज्जती कराबू? का बेइज्जती करावत है? गलती होइ गया बाबूजी। इनसे माफी मांगे, सरपंच हैं। सरपंच जी, गलती होइ गया। मतलब लल्लन इतना सीधा मनई, गाँव में इतनी इज्जत मान सम्मान बाटे, और हमार गाँव है के तू हमारो नाक काट लेत हो, इनहु के नाक काट लेत बाटू। अब ऐसन गलती ना होए सरपंच जी। ऐसन गलती ना होए? नहीं। चला गोड़े गिरा इनके। सरपंच गोड़े गिरे, ए, ये। नहीं, पहले इनके गोड़े गिरा। तहार ससुर है, बाप समान ना। अब गलती जिन केहू। ठीक बा बाबू। अब हमारा गोड़ धरा। अगर अब केहू नात बात आए तो बताई थे। पहले तोका हम बांध दे बिना पानी पियाए। अरे बाबू, ऐसन अब गलती ना होए। हमका सब खूब उल्लू बनाइन। अब आवे तो लाठी ले खेदा। तुरंत खेदब। हाँ। ठीक बा, इनके साथ मान सम्मान बनाए रहा, पतोह के ये फर्ज होत है। जा काम करा, मोबाइल जिन लखा, समझ गया? तो ललन भैया चली हम? हाँ, चला। चला ठीक बाटे। अच्छा चल थई, जय राम जी की। जय, जय, जय राम।